बाबू रे, यक्का मेर तहार सुखिया का बैगवा है समनवा, बदल न जा रे। हे हाँ हो, तहार सुखिया भैया का ललका बैगवा यक्का मेर बा, कहूँ बदल न जा, तोहरे मा पूरी तरकारी, थोरे का हलवा धइ दे आई। अरे भौजी, चिंता ना करो, हमार बैग हमरे मूड़े पर है, हम नाई बदल लिहे हई। का रे मोटकी, त बौराई गे रे, का करे बैगवा मा पूड़ी सूड़ी और हलवा सलवा धइ दिहे रे, हमार कपड़वा रद्द होइ जाई। अच्छा रहे दे, तहार बैगवा निचवा बा, अब्बे धइ देबे निकाल काल के। अरे मोटकी, हम जानत रहन त चौपट करबे, ऐसे एक दाईं कहूँ जात रहन तो अचार धइ दिहे रहे। हे, हाँ, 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 होश होइ गए। ससुरारी जात रहन तो अपने माई करती वही मा अचार धइ दिही, तो अधिक हमारा अंगौछो अंगौछो रंगे उठा। देखत ही अम्मा, अब हमें छोड़ के जात बाटे परदेस कमाए, और तब्बो ये हमसे टेल टपा के बोलत है, मोटकी मोटकी करत है, नाई सोचत मेहरारू में छोड़ के जात है, तो आज तो नीक से बोल दिया परिया में से। अरे तो का भा तोहरे घाव लाग गया इतना जो कह दी हमार बेटउआ? रहे दे जीजी, चुपाई मार लियो, अपने बेटवा को से लगी है। ये हमार मोटकी, इतना दुखी होइ जाबे तो अब हम जाबे नहीं करब। हाय ये दादा, ऐसे दुखी रहब तो ये जाबे नहीं करिए, तब का होई, 1 रुपया बिना तरसी जाब। नहीं दुखी है झिनकुआ के बापा। अरे सारे सुखवा सोचे रहन मोटकी दुखी रहे, बहाना पाए जाई ना जाई बम्बई। मर्दे यहाँ मौज रहा, हमरे लोग के खा खा घूमा टहरा जात रहा, वहाँ काम करे परी। अरे मर्दे कहो ना, हमरे एक जनी आज हंसी खुशी हमें भेजी हैं। महू बहानवा हेरत रहन ना जाए परे, मर्दे मरी जावा जाई काम कई कई बम्बई दिल्ली। तो का करबो सार, अब की तो जाई एक परी, कुल पीछे पड़ गई। ये रे पहुँचता हमार फोनवा रिचार्ज कई दिहे तो बैली इटिया वराई कहा रे, कैसे लगाई तोरे लगे हाल चाल लेवा करती फोन फान। सुनी रे भैया कि नाई सुनिया, फोनवा रिचार्ज कई दिहे। का अम्मा तू कमनाई हो, मने अभी पहुँचन ना, 1 रुपया कमाने ना, अभी गौवा में खड़ा है और कहती फोनवा रिचार्ज कई दिहे। 6 महीना बाद फिर चला आयो झिनकुआ के बप्पा, तो 1 महीना फिर गाँव में रह लियो, फिर चला जायो। अरे मोटकी, कहू तो जाबे ना करी, एका तो नाई कहत है ना जाओ। अभी गाँव में खड़ा है, यो कहत है कि 6 महीना बाद चला आयो। है यहीं खड़ा है, देख, 6 महीना के बात करत है तो हम आजे खड़ा है। कहाँ जाबो बड़े जने, हमरे मर्दू लगा? नहीं, का करे तोहरे मर्दू लगा जाब, कौनो कंपनी और कारखाना खोले है का, हम कहती कि आवे निरहू लाग जा कामे में हमरे यहाँ। भौजाई सोचत ही कि हमरे मर्द लगे चला जाए। अरे हमार कहे का मतलब ई रहा कि मानिए दादा वनहु गहा वहीं दिल्ली मिल लियो सब है। देखा थे जीजी, झिनकुआ के बप्पा टेढ़ा बोलत है। हाँ दादा, हम वह सोची था। ये का खड़ी होई के ताकत है रे मोटकी, दोनों बैगवा उठवाओ, चली हमरे लोग। तू तो जाए के ऊपर पहले में खड़ा होई गा हो, बैग सैग धइ लिए होते। जब तक रहा तब तक हमार लड़का तोहरे साथे कमाए तो कराइस, अब जा तो जाओ तू काम कराई लियो। कौनो बंदोबस्त अगर होते न अपने माल का लिया ले जा सकत हूँ। मोटकी कहू तो हूँ कलिया ले चली कि जोने तक खाली दिन रात लड़ू, हम 1 रुपया ना कमाए पाई। नहीं अपना गईबे ना कि है ना मोक लिया चलो। ऐसे नीक रे मोटकी यहीं ना रही तो के साथ। हाँ तेरे सुखुआ तब नहीं कहती मोटकी रुकी जाओ। आई कहिए बाऊ मेहरारू बड़ी चालू होती है, अब की भेज के रही हैं। सारे दुर्गा पूजा नचरान रहा, गाँव मा नाच देखा जात, वीडियो देखा जात, और रामायण वामायण चलत बढ़िया बढ़िया सीरियल। अब का बताई, कुल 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 पानी मिल गए। का सलाह करिए डारत हो भला भा रे, सथवे जाबो रहिया भर बतुआत जाए आओ। कहले मर्दे मुँहवार नाई भैया कहिए ही कि दोनों जने खुसुर फुसुर लगाए हैं, कहूँ ऐसा ना हो ना जाए। ये सुखवा काव कही रे, तनिको गाँव छोड़ के जाए के मना नाई कहत, कितना मौज रहत रहा गाँव मा। तो का करे मर्दे रोज भौजी से लड़त रहे, कचाई गई तो कहती जाओ कमाओ धमाओ। नाई वरात बतिया हो, आओ पीछे पड़ गई हो हमरे बेटवा के। हम नाई समझ पाए थे कौन इतना सलाह घटा है दौरी दौरी सुखिया भैया के काने मा गुटुर गुटुर करिया हो। ये मोटकी यह सलाह करत रहन कि 2 साल नाई आवा जाई। ये हमारे झिनकुआ के बप्पा, 2 साल ना रुके आओ, 6 महीना बाद चला आयो, 1 महीना और रह लियो, फिर भाग जाओ 6 महीना करती। अरे हमारे झिनकुआ के बप्पा, 2 साल ना रुके, माने जाओ। अरे दादा, हम 2 साल ये तुहे बिना नहीं रह पाए। कहते सुखुआ तब्बो नहीं मोटकी कहती बा कि रुकी जाओ, ना जाओ, कहूँ नहीं जाए खाए। वो कहती बा 6 महीना करती चला आयो खाली। का करबो मर्दे नाई कहती तब। रहे दे रे मोटकी, रुआ गाओ ना। 2 साल तक ना रुके झिनकुआ के पप्पा, बतिया मान जाओ, 2 साल तक ना रुके, चला आयो, जल्दी चला आयो, लेकिन 2 साल तक ना रुके हुई। अरे हमरे झिनकुआ के अम्मा, हे झिनकुआ के अम्मा, अरे दादा, हम कैसे जाई, नहीं रह पाए तोहरे बिना। ए मटका, ऐसे रोइबू गइबू तो हमरे लड़का का परदेस मा कैसे जीव लागी हो? पकड़ के कला पसारे हैं। देखा तेरे दखिनहिया, ऐसे रोइहैं गइहैं तो हमरे लड़का का परदेस मा मन लागी? अरे बूढ़ा काकी रहाई दियो, जेकर मरद जात है तेकरे दिलासा पूछो। भत्तर के कोयला दन्नी कुल मिली ऐसा ही। अरे मोटकी छोड़ दे, कन्हवा कट जाई हमार, पूरे मूड़ के लोड तोरे हमरे कान्हे फाए और जूड़ा तोर 10 किलो का है। का करी, हथवा से पकड़े है तहार कन्हवा, अपने हथवा पर अपने मुड़वा के लोडवा धरे है झिनकुआ के बप्पा। का तो इतना रोवत हियो, ना जाई का? हलो ना जाब, पूड़ी सब्जी जौन कुछ धरे बाटी हमा बैगे मा, हलवा सलवा कुल निकाल दो, खाई लिया ही। देखो, अभी नहीं मुड़वा टारियो। अरे मोटकी बहिरो हो गए का? घटक सुन्न समाई गए है, इतना चिंतन चली गए है रे, कोमा ओमा में चली गए तै, कहूँ ना जाब। चल पूड़ी तरकारी निकाल दे, हलवा सलवा जौन धरे है बैगे मा, खाई लिया ही। अरे झिनका का बप्पा, नहीं जानियो, तोहरे कन्हवा पर जब हथवा धई के मुड़वा धरे रहन तो मात गए रहन थोड़े दियार। अरे झिनका का बप्पा, सपना देखन कि खूब कमाई के सेठ हो गए हो, अब आयो तो चीन्ह नहीं परत हा, अब खूब नीके नीके रकम रकम के साड़ी वाड़ी हमहू बदली था, और समीज सलवार वलवार कुल हम्मा करती ले, यहाँ कुल पहने लागी था, बड़ी नीक होई गा है स्मार्ट। देखो हो भैया लोग, ई तो रोए रोए हंसत ही। हम सोचे रहन कि नाई जाए मिली एकदम से। ए, ई बड़े जने आ जाए जात हैं, हम तनिको नाई जानी पाए रहन। दादा, ई तो कहा चली आन हमहू। अब यही बहाना पठाई दिया बा, हम नाई जानी पाएन, हम जानी बिहान जइहैं। यह ले, एनहू आई गई पठवा। अरे कौनो नाई रोकत ही। मोटकी, अब यहाँ खड़े खड़े यहाँ ड्रामा ना कर हमसे। चल के बैग वैग धरवा, हमहू सुखवा जाई, जब नाई रोके खाए। या ललका, हे दखिनहा, दूनो जनी झट से ती बैग धरवाओ, ला धरवाई दी तो हम पकड़ाओ। हाँ मोटकी, लेकिन ता नीचे ना उतरबे, चल के नीचे उतर के बैग पकड़ाओ, हम धरी अपने हिसाब से। का भला भा, कम से कम जात जवाब तो नीक से बोले दिया। हाँ, दीत है। आओ जीजी, बैगवा उठवाओ, झट से ती धराई दी। आओ जीजी, उठवाओ, हमहू धरवाई दी। वही रे सुखवा, अब तो लागत है एकदम से फाइनल होइ गया, जाए के परी, केहू जनी नाई रोकत ही। हाँ मर्दे, वह खड़े खड़े हमहू सोचित है कि हमरे मेहरारू ई इहो नाई कहीं कि दुर्गा पूजवा तक रुक जाओ, दुर्गा पूजा बाद जायो। मोटकी, अरे ऊ पादले बिस्कुट कहे रहन, चार पाकिट रख दिए, बैगवा मा रखे रहे हमरे बेटउआ कत्ती। अरे बूढ़ा, मत चिंता ना करो, पादले बिस्कुट और बुढ़े बिस्कुट दोनों धरे है। पादले बिस्कुट धरा है हो निरहू, खायो गैस छोड़े रही भर। लाओ, अब झट से बैग धरवाओ और पादले बिस्कुट और बुढ़े बिस्कुट का बात ना करो कि धरा है कि नहीं धरा है।